तबदार आम खाए लागे, इतना ललहा है। अरे, तू का जाना? जान? हाँ। हमरे पूर्वज कहत रहे ना, हाँ। ये बगियो में बहुत सारा हीरा और सोना रखा बा, गाड़ के केहू रखे बा। हमहू सुने रहे हैं। और दो तीन दिन देखे रहे, घोड़ा लेके सब आवत रहे हैं, हेरे। लेकिन हेर ना पाए रहे। हेर ना पाए बाटे। हाँ। होइ सकत है जो अपने दादा लोकेशनवा दे रहे हैं। हाँ, परचवा। हाँ, लोकेशनवा में होए। हाँ। वही बताओ तो पेड़वा निचवा बड़कनी। चला, आज का हेरा जाए, बहुत ज्यादा गरीबी होइ गवा, सिलेंडरो ना मिलत बा ऐसे। वही तो। अब पेट्रोल तो मिलते ना बा, डीजलो ना मिलत बा। तो चला, सोना निकाला जाए, बेच के बढ़िया एकदम पूरा पेट्रोल पंपो खरीद लिया जाए। पेट्रोल पंपो खरीद लिया जाए। चला। चला। अरे, तहरे नानी पाए लागी करी, बंदूकिया तो ले ले, कोनो खोस दे। अच्छा, भुलाई गए, बंदूकिया लिए चली। चला, आराम से चला, नहीं गिर जावा तो। एकदम आराम आराम उतरो। तो लोकेशनवा ले बाटे? हाँ। हाँ, लोकेशनवा देख के चलक बा। तू उतर जल्दी से। हाँ, उतर भैया। सरदार, ये अपन चश्मा का हरदम टोपिया 10 रुपया खोए ना, हरदम ऐसे ऐसे करे रहा बा। अरे सारे, तुका खातिर नहीं पता बा, बिना लेंस वाला चश्मा आटे, ये केहू खरीद ना पाते, 5 लाख के चश्मा आटे, गरीब 5 लाख के लागत आ। गरीब आदमी खरीद ना सकते, लोगो देखत बाटे। हाँ, लोगो। एकर लोगो खरीदबा ना, 5 लाख के लोगो पड़े। चला। 10 लाख का चश्मा आए। चला। अरे, तहरे नानक पाए लगी करी सारे लड़के। ऐसे बंदूक चलावा जात है? तो कैसे चलावा जात? बंदूक हमका दिया। चला अब। चला। अरे, तेरी ऐसे कैसे? फरुआ कहाँ करे बाटे? फरुआ लगे खोदा जाए ना। फरुआ, फरुआ ना, बंदूकिया ला, गोली मारा, धरती फाट जी। अरे साले, यही तो खासियत ना पता बा। ये गोली मरबा, धरती फाट गई, लेकिन वही ससुरा तुहूँ फाट जावा। ऐसे हम बगल होके मारम ना। अरे बगल होके तहरे मारे, जा फरुआ लेके आराम से, नहीं गोली मारबा ना, धरती तो फाटिन जाए। सोनवा जो है टूट जाए। मालो माल अपन का होक बा, करोड़पति बनक बा, पेट्रोल टंकी खोलक बा। हाँ। देखा बाटे कि मोदी पेट्रोल कम कर दे बाटे, मिलते ना है भाई। हाँ। तो वही कपड़े सबका सुरक्षा दिखावक बा, बढ़िया एकदम पूरा बनक बा, नहाए धोए के क्रीम उरीम तहे खरीदवा दे, बढ़िया पूरा हेयर टेयर हो जाबा, तो आराम से जा, खुश ना हुआ भाई, बाद में खरीदब, जब करोड़पति हो जाए तो। जा पहले तू लेके आओ फरुआ, हम ही खड़ा है, हाली लाया, नहीं तू एकदम गोरहन ना होबा। बाजार चले जाना प्यारे सजनवा। हमारे सरदारो एकदम बकलुआ है। कहन ओसे बंदूक चला खोल लिया, लेकिन एक आता नहीं फरुआ लेके। फरुआ रुआ ना लाओ, चलती वही लेके अपने बंदूक के लाके। अरे तहे नानक पाए लगी करी, फरुआ कहाँ लेके ना आया? फरुआ मिलता है ना, कहा थे बंदूकिया लाके खन लिया, ये फरुआ ना मिलता। चला ठीक बा, देखब तू बंदूकिया लेके कैसे खोदबा। हाँ, चला। केटीएम लेके चला जाए। उठावा था। चला, केटीएम लेके चला जाए। अरे हो, लूटे जल्द बाटे, केटीएम चलावे जल्द बाटे। वही बगलिए खड़ी कर दिया जाए ना, केहू देखे थोड़ो ना। अपन केटीएम जे देख लेना, ओकरे हड़बड़ी चढ़िए, कितनी महंगी केटीएम के चलावत बा। आराम से चला, एक तो एके सिलेंसर बहुत तेज बोलत है, आरी बगल के मोहल्ला वाले सब जाग गए हैं, एकदम चुस्ते चलक बा, अपने नानक सोना आटे। अपने दुए बंटवारा करे के बाद। तो केटीएमिया ना लेके चला, स्प्लेंडरिया लेके चला। स्प्लेंडरिया है बेकार भाव का, भाई मोटर वोटर का बनवाए है। चला। अकेल चलाओ भाई, चल आराम से चली और लूट के लेके आओ जाए। देखब दो बंदूकें लगे से खोदबा। हम पैदल ना जाए। अरे जाओ, हमें मुड़ो कर लिया। नहीं मुड़ब ना, हमें केटीएम से नहीं चला है। अरे बाबा, केटीएम बगियो का जगह पंचर हो जाए, 10 लाख होम लाग जाए। काफी ओकर स्प्लेंडरिया लेके चला फिर। तो जा स्प्लेंडर निकाला। चला। हुकम। बैठा जल्दी। मार मना करी तो मनते ना है। बैठा। अरे ये सही चलाओ यार, तुम्हें चलाना नहीं आता है क्या? अरे तुम बकलोले बाटे का? सही चलाओ यार। या सरदारी लम्फत गया यार। अरे कहत रहे बनवा के लाए है गड़िया, लेकिन तुम मनते ना है। चला, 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 हाँ, चला, चला। अब यही स्प्लेंडर खड़ी कर दे, तो बनवाए बाटे, तू बिगाड़े में लाग बाटे का। चला, यही पे खड़ी कर दी। हाँ, ये खड़ी कर दिया। चला। जौन दादा अपने घर का नक्शा दे रहे पहले जमाना वाला। हाँ। नक्शा निकाला, देखी कौन ओरिया जाए बा। हमें याद बा, दाएं बाएं जाए का। दाएं बाएं जाए बा? हाँ। सारे लेके सही सही बताओ थे दाएं बाएं। हम देखे ना सोझे जाके रहा है। लिया तो इन देख लिया तो बताओ। अरे यार, दादा तो बना बाटे। हाँ, तो हवेली बा। छोट भरे का है। हाँ। अब टूट टाट गवा होई। वो मतलब अब जंगल बनी गवा, पहले हवेली रही दादा के अपने सबके। तो सारे के सोझे बता दो तो दाएं बाएं बाएं कर दो आजा। एका रखा आराम से जी अम्मा, हमका नक्शा बताए दो सही सही। अब कौने वाली जाग बा? यही से सोझे चला जाए। हाँ, तो सोझे चलक बा। मशीनिया ला है सारे लेके? ए, मशीनिया वहीं भुलाई जा। मशीन भी ना चेक करिए का? आराम से चला हमारे साथ में। अब ओकर चेक करे के बाद आधा आधा पार्ट ले जाए। हाँ, चला। अब यही थोड़ी चेक करा। अच्छा, चला, आगे चेक करा। आगे चेक करा, तो ये काम चेक कर। अब लोग रख दे। आराम से मशीन लेके चेक करा। ठीक है। लेकिन बतावत रहे, सोना ढेर के रखे बाटे पेटी में। हाँ, और चिल्लाना हवेली रही बड़ी की। चिल्लाना, कोनो सुन ले, बस काम होई जी। देखा, बंदूकिया ले है 2 लाख वाली, 5 लाख वाली ना। एके पट्टी से। इतना धार धरब घाटे में, टप से टपक जाए हैं। हाँ, चला। ए बे, ई तो दादा वाली बगिया में बहुत आम फरा बा यार। हमार मन करत बा सरवा बना दी का? बस, तो पहले जो हमका आवा, आवा करा। हाँ यार, पहले वही कर। लेकिन यार, हमका लागत कि जंगलो पहले वही वरिया यहाँ पे डाले थे। लेकिन देखात ना बा कौनो वरिया। ई तो यार दो रास्ता बा, लेकिन हमका लागत है ई वाला ना, तो यही वाली रहा बे दादा घर। यही वाली नक्शा देख लिया पहले, कौन वाली बात है। आगे आम का पेड़ पड़ेगा, पेड़ के बगल सीधा जाना है। यही वाला रास्ता हाँ, है। यही रास्ता है। चला। रख लिया के हेरुआया ना, नहीं, चला। पूरा हीरा उरा रखा हुआ है ना, मिली कौन चीज। चला। कर दे। जा सरदार, आम खाए लागे, इतना लला है। अरे तू का जाना, दादा पेड़ काम बहुत नीट हुआ था। अब चला, ये तो मशीन लगाओ यहाँ पर है। चला। यही से ना, मशीन नहीं कहूँ लगाओ। अरे सारे, ये मशीन थोड़ी लगाओ। सब कहाँ लगाओ? अरे ना, ना, पाए लगी करी। ले बंदूक तू पकड़ा। अब ये देखते रह, केहू आवे न पावे, हम मशीन लगाई। टी, टी, टी। अरे गरीब बिटिया, ये थोड़ी करक बाय। तो? सावधानी, बंदूकिया ऐसे, ऐसे करबा तो का ठुकाए? अच्छा ठीक है, कैसे चलो? मैं साथे साथे चला, पीछे पीछे। जैसे ना चारों वाली हो। हाँ, हाँ, ठीक है। T, T, T. कहाँ पर है? चला, सही बात है, चला। चला। जल्दी जल्दी खाते हैं सरदार। एकदम लला खान खात। अरे सारे गोट तू पौवा ना। हाँ। एकदम कैसे यार? हाँ, बस करा, बगल में हम खाली। है ना? अरे सारे, 5 लाख के बंदूक बा, आराम से खड़ा ना। बंदूक ले खोदा, केहू आ जाए बस। कहाँ तक फरुआ लेके आओ, हाली ठिकाए। मिलबे नहीं कर चौक। ये जलते ना, अबे के परदादा ना, वो केहू हीरा ना खोदा जेते। ये कोई समावत ना रहे, आज आवा है पहली बार। कहूँ आ जाइए ना, खा ली है। ये क्या है? तोहर परदादा हो है। सरदार, अब का करी? अरे, कोनो दिक्कत ना है भाई। देखा हमार कमाल। ऐसा भूत का हम रोज पंगा करत है। अच्छा, अच्छा। ले बंटी बबली, ऐश कर। अच्छा, बंदूक इसे पकड़ा। चल, खोद। खोद। देखो मेरा कमाल। बाजार चले जाना। मुन्ना, ये है मेरा दिमाग। वाह सरदार, तू तो कमाल कर दिया। ऐसे हमका गब्बर ना कहे सब, अच्छे अच्छे हमका गब्बर जाने, गब्बर के नाम से हम फेमस है। फिर आवा, तू कम करोड़पति का मोदी बना दिया, मोदी। अब्बा देखा निकाल के दे।